रोज बियाह भय बाटे। देखो केतना कुल सर सामान कुल लइके छोटकी आए बाटी। हैं? नीला ड्रम? हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब जानते हैं किस टाइप का वीडियो होने वाला है। नीला ड्रम के बारे में आप सब जानते हैं, उसी टाइप का वीडियो होने वाला। आज का वीडियो बहुत मज़ा होने वाला, पहला पार्ट और तीसरा पार्ट बहुत मज़ा होने वाला है। चलिए चलते हैं वीडियो पे। तीसरे वाले पार्ट पे आप सबका मारना काटना सब कुछ दिखाएंगे, देखिएगा भाई, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। चले चलते हैं वीडियो पे। ई लव मैरिज वाली देवरान नीला ड्रम काहे लइके आए बाटी अपने साथे? अरे बड़की जिज्जी, एतना का चौकत बाटिउ? मानित है, कभो आँखी नाई देखा गए बाटे एतना कुले सर सामान के, त एतना भी ना चौको, नहीं तो छोटकी का सोची कि जेठनिया निहाई दलिदरिन हई। अरे मझिलका सर सामान के हम नाई देख के चौकी हई, हम तो नीला ड्रम देख के चौकी हई, नीला ड्रम। ई नीला ड्रम जानत हू केतना वायरल भय बाटे, हैं? अरे तुहे कुछ मालूम बा कि नाई? नाई हमारे जिज्जी, हमें तो नाई कुछ मालूम बा नीला ड्रम कैसन वायरल भय बाटे। आओ का बे तब लेके आए बा नीला ड्रम? एमा अपन राशन पानी भरा जाई। ए मझिलका, राशन पानी भरे खातिर छोटकी दुल्हनिया नाई लेके आई। एमहा ना हमन के भरे खातिर लेके आवे नीला ड्रम, हमन के। का बड़की जिज्जी, ई का बोलत बाटू? हमन के कैसे ई भरी? हैं? हमने कैसे ओम्हा अटावे? टुकड़ा टुकड़ा कई के, काट काट के, बोटी बोटी बनाई के भरी। अरे तुहे मालूम नाई बाटे, मेरठ में जौन कांड भय बाटे, अपने आशिक के साथ में मिलके एक ठो लड़की अपने पति के मार डारिस, मार, और मार के 15 टुकड़ा कई के नीला ड्रम में सीमेंट के साथ भर दिहिस। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब जानते हैं नीले ड्रम में काट के भर दिया था, उसी टाइप का वीडियो होने वाला है। काट के भरना सिखाएंगे, इसमें नहीं दिखाएंगे, तीसरे वाले पार्ट में दिखाएंगे। तीसरा वाला पार्ट तक का वीडियो पूरी फुल देखेंगे तो आपको सबको समझ में आएगा। देखते हैं भाई क्या होता है। आप सब ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे, आखिरी में सब कुछ बता दें कैसे क्या होता है। देख लीजिएगा भाई, बहुत पैसा कमा सकते हैं, लाखों रुपए। देखते हैं, देखिएगा भाई, बहुत मज़ा होने वाला है वीडियो। भर, अरे उहू का लव मैरिज रहा, देवर बबुआ का भी लव मैरिज बाटे। के जाने हमनहिन का काट के भर देत, हैं? अगर हमने ओकर बात ना मानी, ओकर सेवा सत्कार ना करी, तो हमरो सब जेठान होई, केहू के भी कुछ भी कह सकत ही, सासू अम्मा के साथे कह सकत ही, हमरे दोनों जन के साथे कह सकत ही, अपने मर्दे के साथे कह सकत ही। आजकल दादा जुग जमाना बहुत खराब बाटे, केहू के ऊपर भरोसा करे लायक नाई है। आई my God, हमार जिज्जी, हमार त खोपड़ी घूमी गए। सही कहत बाटू, आजकल जुग जमाना बहुत खराब बा, केहू के ऊपर भरोसा करे लायक नाई है। आ जौन मेर का बतुआत बाटू, ई नीला ड्रम का कांड, हमरा त बड़ा डर लागत बाटे हमारी जिज्जी। छोटका हो, अगर और जिंदगी जिए चाहत है, त ई छोटकी का मुँहे मुँह लगाए के रखे के पड़ी। एका कौनो तकलीफ ना होए दिहो, नाहीं त कौनो भी तकलीफ भय, त नीला ड्रम में पैबू अपने आप का, जान लिहो। नहीं हमारी जीजी, सुतले रही, सुतले में का ले जाए, चाय पियाई दिया बाय, खाना खियाई दिया बाय। हाँ, कहीं तो बेडे पे भी न हुआ है तो का कपड़ा वहीं पहिनाई दिया बाय, लेकिन कुछ भी एका करे ना दिया जाई। हाँ, हथवा पे लेके घूमा जाई जीजी हमार। हाँ, छोटका सही कहत बाटिउ। अरे अम्मा, कब से खड़ियाए बाटिउ? एक तो राती का शादी इतना देर तक भा है, थका हारा शरीर बा। लई चलतिउ अंदर से परछ वर्छ के सोतन बैठतन, आराम करतन अम्मा। अरे बेटवा, हम का करी? तहार दुनो भौजइया नाई ध्यान देत बाटी कि अपने नइकी देवरान के परछ वर्छ के लइके चली अंदर। का करबे करी, देखा, अपने ही दुनो मिली के आदमी का। भाई देखते हैं मोटका जिज्जी इनको, उनके सास इनको, दखिनहा जिज्जी इनको, देखते हैं ललका जिज्जी उनको सबके काटती कि नहीं काटती, नीले ड्रम में लाती कि नहीं लाती, मतलब कि किस खातिर नीला ड्रम को लाए हुए हैं। देखते हैं लास्ट तक का वीडियो देखें, वीडियो में बहुत मज़ा होने वाला है, देखते रहिए वीडियो। चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। ना, हमरा सबका भर दी भर। ई का रे छोटकी दुल्हनिया, ई का ते बोलत बाटे? नीला ड्रम, ई नीला ड्रम के का मसला बा? हाँ, लइके आए बा त लइके आए बाटी, आए होई राशन पानी धरे उठावे खातिर और कुछ धरे उठावे खातिर। ए नाई सासू अम्मा, नीला ड्रम के बहुत बड़ा मसला चलत बाटे। तुहे नाई मालूम है, न्यूज व्यूज में देखत बाटू केतना छाए है, सोशल मीडिया पे केतना छाए बाटे। जैसे मोबाइल उठैबू, बस भाई, वीडियो अच्छे लगे तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी करवा दीजिएगा भाई। जिस तरह सब भाई बड़े बड़े यूट्यूबर को आप सब सपोर्ट करते हैं, एक छोटे यूट्यूबर को भी सपोर्ट कीजिएगा भाई। 1000 सब्सक्राइबर कर देने से, एक एक सब्सक्राइबर कर दीजिएगा भाई, तो बहुत हो जाएगा। जिस टाइप का व्यूज हो जाता है, सब्सक्राइब कर देना भाई। नीला ड्रम का मसला चलत बाटे, हैं? का दिखात बा न्यूज उज में दुलहिन? ए सासू अम्मा, जैसे देवर बबुआ लव मैरिज किए हैं, वैसे मेरठ में ना एक ठो सौरभ नाम का लड़का रहा, उहो लव मैरिज शादी किए रहा, लेकिन ओकर मेहरारू ओकरे साथे बहुत बड़ा गद्दारी किहिस। हाँ, अरे दूसरे मर्दे साथे फंसी गई रही, ओकरे बाद में ना अपने मर्दे के, सौरभ के, बोटी बोटी कई के, आ नीला ड्रम में भर के, सिरमिंट डाल के घर में पैक कई के भाग गए रहिन दोनों बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड। का बोलत है दुलहिन? सही में? हाँ सासू अम्मा, तब से अपने घर में केउ नीला ड्रम नाई रखत बाटे, जेकरे घर में बा तेहू फेंक दियत है मारे डर के नाते। आ अपन नईकी दुलहिनिया तो लइके आए बाटी, लइके। एकर का मतलब बाटे सासू अम्मा? अरे जरूरी नाई बा मर्दे काट के फेंकाए। अरे हमनहुन तो होए सकित है, तुहू होए सकत हिउ, आ मझिलका भी होए सकत ही, हमहू होए सकित है। इही नाते सासू अम्मा ओकर जौन मन करे तौन करे दियो। देखते भाई, मोटका जिज्जी हरे अपने सास को समझाती है, ललका जिज्जी जौन आई हुई है। भाई, आप सबका भी शादी हो तो भाई नीला ड्रम लेके जाना, आप सबको भाई काम करने के लिए नहीं कहेंगे, लेके जाना जरूर। देखते हैं भाई आगे क्या होता है। मोटका जिज्जी हरे डराती इतनी, उनको सबके काम भी करने को नहीं दे रही। आप भी सबको ले जाके जाना भाई, काम करने को नहीं पड़ेगा। देखते हैं भाई अब आगे वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छे लगे तो लाइक कर देना भाई। ओकर टेंशन ना लियो, जाओ। अब बड़की दुलहिन, मझिलकी दुलहिन, तोहरे लोग का जौन समझ में आवे तौन करब। हमें तो ना यकीन पड़त बाटे कि हमार नईकी दुलहिन ई मेर करी। अरे सभे थोड़ी एक मेर होई जात है। अरे एक मनई कुआं में कूद गए तो जरूरी थोड़ी ना बा सभे कूद जाई। तोहरो लोग ना नीला ड्रम लइके आवे, किया जाने कुछ का धरे उठावे के हो लइके आए हुए, तो मार के ओकरे ऊपर शक के करत बाटी। जाओ सासू अम्मा जाओ, ना विश्वास करो, कौनो दिन तू काटी जाबू, भरी जाबू ना, तब तोहरे समझ में आई। जाओ। जाओ नानी लोग, एकदम से तोहरे लोग डरपोकनिए हयू। हैं, नीला ड्रम देख ली तो मार डरात बाटी। गुलाम होई गई हमरे छोटकी पतोहिया का। जेठान होए होए चल के ओकर गुलामी कर। साथ क्या सलूक किया जाए। अच्छे से चाकू में धार लगाई ले, जौना कोनो दिक्कत ना हुए काटे में। सटा सट, सटा सट कटाए। बड़की जिज्जी, जौन हम देखत हई, उहे तुहू देखत बाटिउ। हाँ रे दखिनहिया, उहे देखत हई। अपने लोग जौन सोचा जात रहा ना, एकदम सही, एकदम सही सोचा जात रहा। ई नीला ड्रम, चाकू, आ चाकू धार लगावत बाटी, आ जौन जौन बोलत बाटी, एकर कुल का का मतलब बाटे? आखिर, आखिर हमनहिन के लिए ई चाकू को धार लगावत बाटी का? अरे भाई, ये क्या? ललका जिज्जी तो भाई चाकू हमको लग रहा है काटने के लिए टेर रही है। देखते भाई क्या होता है। मोटका जिज्जी हरे देखते क्या समझते हैं, देखते आगे क्या होता है। वीडियो अच्छे लगे तो लाइक कर देना भाई। अब देखते भाई, अब सास आएगी, देखते सास से क्या होता है। अब हमको लग रहा है भाई काट के बहा देगी नीले ड्रम में। हमको लग रहा है भाई अभी सीमेंट नहीं लाए। देखते भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अपन सच्चाई थोड़ी ना बताई, अब कुछ ना कुछ बहकाई दी अपने लोग का। पूछो। अरे, नइकी दुल्हनिया, ई का करत बाटे आधी रात का? अरे सासू अम्मा, जागत है, जागत ही आई गई हो तो देखो ना सासू अम्मा, चक्कुआ में धार बराबर बाटे, अगर ना हो तो और लगाई दी, खूब बढ़िया कर रेती देई। अरे दुल्हन, ई कतना खतरनाक तू चाकू लेके बैठी है, ई कुल काहे रेत लगावत बाटी, वकी धार काहे लगावत है दुल्हन? अरे सासू अम्मा, जेठानी जी के कल देखे न सब जनी हंसिया से काटत रही और सब्जी कटात नाहीं रहा, अमहा धार नाहीं रहा। आई हम अपने नैहरे से चाकू लेके आ रहे हैं, अब एमहा धार लगाई देबा ना तो जेठानी जी लोग सट सट सब्जी कटिहें, कोनो दिक्कत नाहीं होई। का है ना सासू अम्मा, दोनों जेठान हमार हमें कुछ कर ही नहीं देती, दिन भर आराम करी थे, फिर रात के नींद ही नहीं आवत है। थका हारा शरीर रहत है तो नींद भी आ जात है। अब नींद नहीं आवत है तो सत्यार का करी, सोचन कि ला चक्कू हम धरिए लगाई दी, बिहान जेठानी जी लोग के कोनो दिक्कत नहीं हुई अपन सब्जी काटे में। अच्छा, अच्छा दुल्हन, तभी सब्जी काटे खातिर तू धार लगावत बाटियो? हाँ सासू अम्मा, सब्जी काटे खातिर धार लगावत है। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। सासू अम्मा कही छोटकी, अरे मझिलकी ते टेंशन ना ले, ए मोटका जिज्जी, अरे इतनी डराव चुकी है सबको भाई, साथे सोई गई ललका जिज्जी, मोटका जिज्जी भाई। ललका जिज्जी तो हमको लगता है, देखते हैं भाई क्या होता है। चाकू हमको लगता है भाई सब्जी काटने के लिए दे रहे थे। मोटका जिज्जी और दखिनहा जिज्जी इतनी डरा चुकी है, अब साथे सबको सोएंगे। देखते हैं आगे क्या होता है। देवर बबुआ, देखो कैसन तहार मेहरारू, कैसन इंतजार करत बाटी नीला ड्रम लइके अपने बाप का। छोटकी दुलहिन, ई कुल का हुआ है? ई कुल नीला ड्रम का मसला का बाटइ? हमन के तू मार के वहाँ भरे वाली हो का? अरे सासू अम्मा, ई कुल का कहत बाटिउ? तोहर लोग के हम काहे मार के नीला ड्रम में भरब? ई का बोलत बाटिउ सासू अम्मा? जौन देखत हई दुलहिन, उहे तो कहब। ई कैसन तू आधी रात के नीला ड्रम लइके खड़ी बाटिउ, अपने बाप का इंतजार करत हिउ, हैं? तोहर बाप अइहे तब हमरे सबके मर्डर करबू का दोनों जने मिलके, हैं? अरे सासू अम्मा, ई कैसन उटपटांग बात करत बाटिउ? हमार बाप आवत है नीला ड्रम आने, लेकिन केहू का मर्डर सडर करे नाई। ई कुल का बोलत हउ? सासू अम्मा हो, ई छोटका के बाती पे ना जायो। हाँ, ये झूठ बोलत बाटी, झूठ। आखिर इनके बाप काहे आवत बाटी नीला ड्रम आने, हैं? क्या बताएं अब, मोटका जिज्जी, दखिनहा जिज्जी नहीं डरा चुके हैं, बूढ़ों को भी डरवाने की कोशिश करते हैं। देखते हैं आगे क्या होता है। अब ललका जिज्जी सही बोल रहे हैं कि झूठ बोल रहे हैं, देखते हैं अब क्या आगे होता है। एंड तक का वीडियो देखिएगा अबे भाई, वीडियो ट्रेलर, अबे भाई फिल्म बाकी है, देखते हैं आगे क्या होता है। उनके बूढ़ा यानी कि उनकी मोटका जिज्जी की सास डरा जाती कि नहीं डराती, देखते हैं अब आगे क्या होता है। हम आई है तो वह बोलिन कि हम अपने बिटिया के दिहे है और जाए के घर से ले आओ। तो वह हम कहेन कि घरे हम ना जाबे, नहीं तो सबके सच्चाई मालूम पड़ जाई। तो वह हमहू और छोटकी के पापा आए रहन रातों रात आना है। सुनियो, सुनियो हो मटकाओ, मार के दिमाग खाए रहिउ हमार। जब देखो तब छोटकी के ऊपर नजर डाले रहिउ कि ऐसे करत बा, वैसे करत बा, चाकू धार लगावत बा, हई हुआ बा, हऊ हुआ बाटे। सुन लियो का बात बाटे, नीला ड्रम के का कांड है? ना सच्चाई जाने ऐसे केहू के ऊपर इल्जाम नाय लगावा के चाही दुलहिन। अरे मानी थे गोहूं के साथे घुन पिसात है, लेकिन ऐसे नाय केहू के ऊपर इतना बड़ा अकलंक लगावा के चाही, का गलत समझ लिए बिना कुछ जाने बूझे। सही कहत बाटिउ सासू अम्मा, हमन से बहुत बड़ा गलती होई गए। हमरे सबका माफ कइ दियो, हमरे सब शक के निगाह से छोटकी के देखेन। ललका जिज्जी सही बोलती थी कि जो बोलती सही बोलती थी, गलत नहीं बोलती थी। मोटका जिज्जी अरे ऐसा ही डराने लगी है दखिनहा जिज्जी, और प्लस भाई सास को भी डरवाती थी, उनकी बाप से गलती से चला आया था। देखते हैं आगे क्या होता है। तो नहीं छोटका, हमनहुन के तो सामने से बात करे के रहा, लेकिन हमरे सब भी बात नहीं किहन। कोनो बात नहीं, चलो मसला कुल सुलझ गए, उहे बहुत बड़ी बात बाटे। कुल डर सबके निकल गए और सच्चाई का रहा सामने आई गए, बस और कुछ नहीं चाही। चलो, जब सच्चाई कुल सामने आई गए बाटे, इहो मालूम पड़ गया कि हम होटल खोले वाला है। एकरे वजह से हम 2-3 दिन तक घरे ना आ पावत रहन कि दुकान दौरी कुल खुल जाए, होटल वोटल, तब तोह लोग के सच्चाई बताई। लेकिन अबहिने मालूम पड़ गया तो ठीक है। अब हमरे सब चली थे नीला ड्रम लेके, काम बाटे बहुत, 2 दिन के बाद ओपनिंग बाटे होटल के। अच्छा हो, ई कुल के जड़ नीला ड्रम बा ना, तो एका उठाओ और लेके चला जा जल्दी से। सही कहत बाटे बेटवा, ले चलो। भाई, आप सबका पहला पार्ट वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, और चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं दूसरे वाले पार्ट पे। दूसरा पार्ट उतना शानदार नहीं, लेकिन अच्छा है। लेकिन तीसरा पार्ट वीडियो जरूर देखिएगा भाई, बहुत मज़ा होने वाला है। अब चलते हैं तीसरे वाले पार्ट में, अब देखते हैं दूसरे वाले पार्ट में क्या होता है। चले चलते हैं वीडियो पे, नहीं ज़्यादा लंबी हमारा वॉइस हो जाएगा। ओ, मजा आ गया, मजा आ गया। आज तो पार्टी में खूब एंजॉय किया। ओ, राहुल चला गया क्या है यार, राहुल? अरे बिटिया, अरे तू कहाँ रही हो इतनी रात तक? अभी आवत हो बिटिया। Oh my God, mummy papa, भाभी जी, क्या कर रही हो? मेरे राहुल आए थे हमें छोड़ने, चले गए क्या? Oh my God, मेरे को ना बड़ा शराब आज ड्रिंक ज्यादा कर लिया, मेरे को बड़ा चक्कर आ रहा, मुझे सोना है। Oh my God, Rahul ji चले गए क्या? हाय रे मोरी मैया, हे बिटिया, ई का करे शराब पिए है बिटिया? हैं? ई सब तुहें शोभा नाहीं देता है, यही के लिए हम तुहें बाहर देश भेजन है। हाय रे मोरी मैया, अरे दादा, बूढ़ा हम लुट गन, बर्बाद होइ गन। अरे दादा, ई बताओ ले हाल, ई हमार लड़की। आज के ज़माने में आप सब सबको देख रहे हैं, कितने लड़की लोग कितने छोटे छोटे कपड़े पहनते हैं। आप सब कहते हैं ज़माना ख़राब है, ज़माना आप सब ने ख़राब कर दी है बाहर भेज भेज के शहरन में। शहर में नहीं भेजना चाहिए। देखते हैं आगे क्या होता। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। कि कवन मेर का भई गे दादा। अरे दादा, आज तलुक हम तो जानी कि अरे पार्टी सार्टी करत ही, आज तो ई दारू शराब भी पिए लाग दादा। एका के अपनाई? अरे मोरी मैया हो, हमार सबके करम फूट गा, का नाहक म भेजन ना पढ़ाई लिखाई लिए। अरे दादा, कौनो लवंडा के साथ आई रही, राहुल राहुल करती है। ओ पापा, अपना रेडियो बंद करो, मुझे नींद आ रहा है, मुझे सोना है। हटो आगे से। बुढ़ऊ, अपने आप का सब संभारो, संभारो बुढ़ऊ, नहीं तो बीपी बढ़ जाए। हाँ। ओ my God, इतनी देर से मैं बोल रही हूँ, आप लोगों को समझ नहीं आता, मुझे सोना है। बड़ा मजा आया, बड़ा मजा आया पार्टी में, बड़ा एंजॉय किया। ओ, मेरे बॉयफ्रेंड चले गए क्या? मेरे कमरे तक तो छोड़ के जाते। हाय रे मोरी मैया, देखत हिउ सासू अम्मा, देखत हिउ, हैं? बताओ ले, वही सहरवा से जौन लवंडवा आवा है लोफड़वा, वही के साथे घूमती है आधी रात रात तक। कहूँ ऊंच नीच होइगा तो कवन शकल देखावा जाई सासू अम्मा? चुपचाप भतार काटो, तू हमरे आँखी सामने चली जा, चली जा, उतनी रात के आई नहीं, ऊपर से दारू शराब पी के दादा महतरिया करेजवा फाट के छल्ली होई गवा। अरे मोरी मैया हो, हमार बेटवा नाई, लेकिन बिटिया निकर गई दरुआ शरबिया ददाई। अरे मोरी मैया। आप लोग अपना रेडियो चालू रखो, मैं तो चली सोने। गुड नाइट, बाय बाय। आप सब भाई कहते हैं जमाना खराब है, लड़के तो भाई कम नशा करते हैं, लेकिन आजकल शहरन में लड़की लोग ज़्यादा नशा करते हैं। आप सब कहते हैं भाई बाहर जाइएगा, हमारे लड़की बाहर कमा रही, पढ़ रही है, लेकिन पढ़ नहीं रही है और कुछ भी कर रही हैं। आप सब सोच समझ के भेजिएगा भाई, लिखाई पढ़ाई जरूरी है। सबकी कोशिश रहती है नौकरी पा जाए, पाना भी चाहिए। नहीं, आज के ज़माने में भाई पैसा है तो सब कुछ है, सब कुछ ज़्यादा पैसा पे ध्यान देता है। हमका तो बहुत सुंदर लाग, हैं? इतना गोरहर सुंदर तुम्हार उनके जोड़ी बहुत अच्छी लागी। हाँ, हमारी देवरानी बनी है ना, सबसे सुंदर रही हैं। हाँ, घर मा भरे मई हैं। हाँ, अब तुमका का पसंद है कि नहीं? नहीं, नहीं भौजी, हम वो का यहाँ ठीक ही। हाँ, हमका कुछ नहीं पूछा उछा का है। हाँ, और गढ़न सूरत ठीक है, हमारे दोनों के जोड़ी मिलत है। अगर हमरे भौजी के पसंद तो हमहू के पसंद है। हाँ। चलो ठीक है, हमरे देवरो हाँ कर दीन ही, हमरे दोनों जन के तरफ से हाँ है। तो ई बतावा जाए, मने अब कब बारात लेके आई अपनी, जल्दी से नहीं अपनी देवरानी के यहाँ दुल्हन बनाई के अपने घर ले जाई, हैं? बोला जाए, आप लोग कब शादी करा जा चाहत हो? ए बिटिया, देखो, हमें ना अब असही मइहाँ, यही मई मइहाँ निपटाए दिए का है। हाँ, चट मंगनी पट बियाह, ठीक है बिटिया, हैं? ज्यादा दिन का गैप नहीं करे का है। हाँ, हमरी तरफ से नहीं, पूरा व्यवस्था है, जब मर्जी तू बारात लेके आई जाओ। ए बिटिया, दान दहेज में का का चाही, हैं? बताई दो जौन जौन चाहता है। अरे चाचा, आप टेंशन ना लियो, हमका दान दहेज कुछ नहीं चाहता है। आपका लड़की हमें पसंद है, हमरे देवर का पसंद है, हमार देवर इतना कमाता है, हैं? हमका दान दहेज के हम लोग खिलाफ हन। हाँ, हैं? केवल आप ना अपन लड़की दे दियो, हैं? जल्दी से बारात लेके आई थे, चट मंगनी पट बियाह, और कुछ नहीं चाहता है। हाँ। चलो ठीक है बिटिया, तब जान लियो रिश्ता पक्का है। हाँ, हैं? हम पंडित से साइत वाइत बिचरवाए के तोहका फोन में बताई दिया भाई, ठीक? चट मंगनी पट बियाह कइ दीन जाए यही गर्मी में यहाँ। हाँ, हाँ, ठीक है, हमहू सबका मंजूर है। ए, खावा जाए बहनी, आए समोसा वमोसा खा जाए, लड्डुआ खावा जाए, सब वैसे तो धरा है, आप लोग खाए नहीं तो खा भैया, का शर्मात हो? हाँ, अब तुम्हार ससुरार हो ससुरार। नहीं, नहीं भाभी, बहुत खाए लीन गवा है। हाँ, अब हम लोग चलिता है, ठीक है, हम ड्यूटी जाए का है। हाँ, ठीक है, हमरे देवर का ड्यूटी जाए का है। हाँ, अब देखो, जो सोए फोन में बताए दीन जाए, ठीक है, हम चलिता है, इजाजत दीन जाए। ठीक है बिटिया, ठीक। देखते हैं भाई, अब उस लड़की को शादी होने वाली है, देखते हैं अब शादी में क्या करती है भाई। यहाँ पे नशा पत्ती करती है, वहाँ पे देखते हैं ढंग से रहते कि नहीं रहते, घर का इज्जत बचाते कि नहीं बचाते। आजकल भाई लड़की लोग घर का इज्जत नहीं बर्बाद करते हैं, वो सब दोष जाता है लड़कन के ऊपर। ऐसा नहीं, अब चलते हैं, आगे चलते हैं, देखते हैं आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। इसी खातिर वीडियो बनती है आप सबको समझाने के लिए। हम तो भाई खुद से बताता हूँ, लेकिन सब्सक्राइब कर देना भाई। आगे देखते हैं। कौनो मौका शिकायत ना दिया हमार बिटिया। ए सासू अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो, ना रो बिट्टी कहिया, छोड़ दियो। अतना तू रहिबो तो बिट्टी का का असर पड़ी नंदरानी, तबीयत खराब हो जाई सासू अम्मा हो, ना रो। अरे मुआरी बिटिया, ई कैसा हो रहा, तू सीख मुआरी बिटिया। तू बिटिया हो, हमारा बच्चा। अरे मोरी माइया। ए सासू अम्मा, काहे नंदरानी करौती हो, बीमार पड़ गई हैं। हाँ। इस लड़की की अब शादी हो चुकी है, देखते हैं भाई ससुराल में क्या करती है। अच्छा भी करना चाहिए, नहीं तो वहाँ पे भाई काटे जाएंगे एकदम नीले ड्रम की तरह। नहीं तो लड़कों को नहीं, लड़किन का अबकी भर देंगे। देखते हैं भाई क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई, और मैं अच्छे अच्छे में वीडियो और लाता रहूँगा। इस वीडियो में इसमें नॉलेज की चीज़ मैं बताता हूँ, दिमाग से देखिएगा भाई, वीडियो इसीलिए बनती है। करती हो, सिगरेट तुम पीती हो, हाँ? आई रे मोरी माइया, का हो पतुआ, हैं? बताओ ले हाल, औ सिगरेट तो सिगरेट, अरे अब बियर का बोतल तुम्हरे अगवा धरे ही, हैं? और का बोलते नमकीन के साथ चुआ खा के साथ, अरे मोरी माइया, ई कौन मेर के देवरानी लाई हो पतुआ, हैं? कि मने दारू शराब सिगरेट पिए, हैं? हाय रे मोरी मैया, आज तलुक बहिनी सुने ना कि आदमी लोग पियत हैं, आज औरत कहिया देख लिहन, हाँ, अपने आँखी से। माय गॉड, अब मैं क्या करूं? ये पता नहीं कहाँ से टपक पड़ी हमरी जेठानी, हैं? और दो ठो, एक बुढ़ी, एक और औरत को लेके फाट पड़ी, मुसीबत की पुड़िया। अब मैं क्या जवाब दूं? हाँ, हमरी देवरानी, हैं? तुम ई सब पियत खात हियो, हैं? और ये आगे बियर के बोतल धरे हियो, हैं? ये घर में हमरे ना ई सब कोई पियत खात नहीं है, हाँ? ना हमरे मनसेधू, ना देवर बबुआ। अगर देवर बबुआ का पता चली, तब तो का कहिहैं, हैं? का तुमका कहिहैं कि मने ई सब नशा करती हो? अरे मोरी मैया, या बड़की जीजी, हैं? ई तो दारूबाज पतवा ही, हाँ, हैं? सिगरेटो धरे ही और बढ़िया चखना वखना, ओकरे साथ में नमकीनो टेस्टी धरे ही। अरे मोरी मैया, यहाँ खूबसूरत देखा जाता है, हैं? मने दारू शराब वाली पतुआ बटोर लायू, हैं? और वहाँ सिगरेट, दारू शराब, किसी दिन ही ना, का बोलत है ना, तुम्हरे घरे बाहर के लोग अइहैं, शराब पियइहैं, चर्च करे, चर्च साथ में। हाँ, हाय रे मोरी मैया, यही मेर का है। वाह रे हमरी देवरानी वाह, हैं? ई सब करती हो तुम, तुमका शर्म नहीं आवत ही? ससुराल में आई के नाक कटौती हो, हैं? नाक कटाई दियो हमार। तुमका सबे देखा है ना दुलहिन बहुरिया हो, और तुम का करियो? ये सिगरेट और दारू शराब चर्च करती हो, हैं? तुमका शर्म आवे चाहिए। ओ मेरी प्यारी जेठ अरे भैया, क्या ही तो भाई ससुराल में रह के सिगरेट पी रही हैं। देखते हैं आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। भाई इस तरह लड़का पहले रहता था, अब भाई लड़की भी करने लगती है। जेठानी, हैं? जो मैं नशा करती हूँ, इसमें बुराई क्या है? हाँ, जब तक मैं नशा नहीं करती, तब तक ना मुझे नींद नहीं आती। हाँ, मेरा दिन अच्छा नहीं जाता। हाँ, मैं सिगरेट पीती हूँ, बियर, बियर में कोई खराब चीज होता है? हैं? मेरी आदत है बहुत दिन से पीने की। जब से मैं बाहर गई थी पढ़ने के लिए ना, तब से मैं ये सब पी रही हूँ। बाहर पार्टी भी करने जाती हूँ। क्या कर लोगी, हैं? आप अपने काम पे ध्यान रखो, हमारे ऊपर दखल अंदाजी मत करो, ठीक है? हमारी जेठानी, ठीक है, जेठानी जैसा रहो। हाँ, ज्यादा ना हमारे सर पे चढ़ने की कोशिश मत करो। देखा तो भैया बाबू हमरे, देखा तो कैसन इंग्लिश झड़ती हैं, हैं? बाहर ये पढ़े लिखे गई ना कि कढ़े गई ना, यह देखो, हैं? दारू शराब सिगरेट, हैं? देखा तो बड़की जिज्जी का अपने जेठानी का कोनो मान सम्मान इज्जत नहीं। इनके जेठानी कितना, हैं? कितना बढ़िया घर चलौती रही। हाँ, हैं? देखा तो, अब भैया बाबू हमरे एक पार्ट 2 कल आई, कल देखम ना भुलाई, ठीक है? क्योंकि वीडियो बहुत बड़ा हो जाता है, इसीलिए ना एक भाग 2 कल आई, कल जरूर देखा जाए आप लोग, ठीक है? कि एक आगे का होता है, बहुत ही मजेदार स्टोरी है। हाँ बहिनी, हमरे एक भाग 2 कल आई, जरूर देखी। हाँ, हमरे देवरानी का काली करतूत, हाँ, इनका अच्छे से सबक सिखाई, ठीक है? मिलते हैं नेक्स्ट पार्ट 2 में, तब तक के लिए बाय बाय। आप सभी को राम राम, बड़की जिज्जी की पूरी टीम के तरफ से। भाई, आप सबका वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। अब भाई, आप सबको बीच में बताया था, अब ऑनलाइन पैसा कैसे कमाएं, हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे। आप सब हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा। आप सब डाउनलोड कर लीजिएगा भाई, आप सब लाखों रुपए कमा सकते हैं। कर लेना भाई।